बहिनी, बड़ी तेज के मन कहत रहा छोला पूड़ी खाए के। देखा, एतना कुल के बनाई लिहन है, यहाँ रखेन, यहाँ रखेन, भाई ललका हई, दखिनहा हई और बूढ़ा हई, सबे आवे खाए, परोस दियाई। अब हम तो बहिनी कहेन ला, तोहरो लोग का पूछ लियाई, खाई लियो। जान दिया, सबे तो कबो कबो छोला पूड़ी बनावत है, कौनो कामे काजे। हम तो जबै जीव कहा, जबै बनाए खाई लिहन। यहाँ कौनो उ नाई कि केहू बरही परे, छठी परे, शादी परे, बियाह परे, तबै बनाए खाई। अरे नाही, जब हमार जीव कहत है, एक पाव छोला मंगाई ली थे, भियाई दियाई थे, बनाई लियाई थे, खाई लियाई थे। और जब घर भर रहती हैं, तो आधा किलो मंगाई लियाई थे। लेकिन बहिनी, जे छोला हमरे हाथे के बनावा खावत है, ते बड़ी तारीफ करत है। कहत रे मोटका जीजी, तू ही ता बनावत हो छोला पूड़ी, मजा आई जात है एकदम से, नंबर 1 के बनावत हो। मुला बहिनी, सबका बलाई दियाई, सब खाई लिए, नहीं पुड़िया ठंडा जाई तो मजा नहीं आई खाए मा। अरे ललका, ए ललका, दखिनहा, आओ जल्दी खाई लो खनवा। बड़ी प्यार से बनाए हैं आपके लिए छोला पूड़ी, हो बड़ी प्यार से बनाए हैं आपके लिए छोला पूड़ी। हाय सनमो, किसे किसे को बताऊं, कैसे कैसे मैं सुनाऊं सबको अपनी प्रेम कहानियाँ, अपनी प्रेम कहानियाँ। बाल माते, जाल माते, ला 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 ला। हाय सनमो, किसे किसे को सुनाऊं, कैसे कैसे मैं बताऊं सबको अपनी प्रेम कहानियाँ, अपनी प्रेम कहानियाँ। का बलावत हियो जीजी? अरे जब बनावे जीव नाई कहत तो कम से कम खाए तो चली आवा कर, ताजा ताजा गरम गरम, कि वहू खाती हमें बलावे के परी। हैं, सब जनी राज रजा, खाली हमही काम करे के परत है। अब हमहू ना करब, तोहरे सब करियो, बनाए बनाए धई दिया तो ना कहीं ला जाई, खाई तो लियाई कम से कम। वहू कह दिया जान दियो, आओ ललका खाई लियो, आओ दखिनहा खाई लियो, तब केउ जनी सरकबू बिस्तरा पैसी। अरे जीजी, कैसे पता चली खनमा होइगी जब तक नहीं बोलैबू? हाँ, जानत हऊ छोला पूड़ी तुही नीक बनावत हऊ, आ हमरे से तनिक बनाए नहीं पाए, यही तुहा कही देन बनावे का। आ जीजी, तू जैसे बुलाए हम तुरंते आयन। आ देखा थरिया वाला का बैठी हुई, आ जात हई खाए, गुस्सा ना। तू तो खाई खाए बदे आवत ही हो, तहरा नहीं अरवा तूरे जीव कहत, खाली हुरी लिया, आ जा बिस्तरा लई लिया, बस। देखा बड़की जीजी, ज्यादा हमरे ऊपर भड़को उड़को ना, हाँ। एक दिन बनाए दिया थी तो जवार जान जात है, और वजह हमरे बनाए खवाए दे तो तहार जीव तब नाई तहार जवार जाना। अरे देखी तो कदम तू रोज बनावत खवावती हऊ, हाँ, किनारे ना लागी तो कौनो काम ना हुए। अरे तो बड़की जीजी ई बताबो, अब खाना बनाई दी तो सोचे झगड़ा करबू कि खाना देबू खाए का? जा सब जनी निकाल ले, खाई ले, हम न दे पाइब। अरे का हो बड़की जीजी, आज तो तोरे छोला पूड़ी बना बा, हमहू दे देती तो नीक रहा, बड़ी जोर के हमरे भूख लाग है। यह लियो, एनहू आए पहुँची मांगे, एनहू के भूख लागी है। जैसी हम बनाए छोला पूड़ी, जैसे सब जनी चल दी है ली ले, अपने घरे ना बना के खाए पौती। अरे बड़की जीजी, आज तू काहे गुस्सा एतना बाटियो? अरे चटकीला, तोरे ऊपर नाई गुस्सा है, ये दरअसल ललकी दखिनैया थोड़ा बहस होई गया, वही गुस्सा आई गया।